एक तो का बताई, बैठे बैठे जीव जियाता है। फोन आइ गे, भगवान, का जाने केकर किस्मत चमकी रहा, तुरंत ही आइ जाता। हेलो, हाँ नंदियो, दीदी, का कहत यह? आवत यह? अरे भगवान, तोहका ठंडिये में आवे के रहा था का? पूरा घर आवत यह? अरे राम रे, तो पता नहीं कहाँ दौड़ी आवत है। चला ठीक है, आवत यह तो चली आवा, अब रोकी ना रोकी। चला ठीक है भाई, अम्मा से जाते ही बात कराओ। एक तो कान का कर दौड़ी आवत है वो बनाई के। कुछ ना तो का ना कहती। चला ठीक है, हाँ दीदी, आवा, ठीक है। इनहू कानी का करे दौड़ी जावत है, गुस्सा ही लागत ठंडी में। एक तो हम खुदे बनाई खाए नहीं पावते, एहू में इनहू के आवे मार फैशनदारी है, इनहू चली बनाई खियाई। अब मेरा दीदी फोन आया है। हेलो, हाँ बेटी, आवत ये है, सबको लेके आवत ये है, सब गदे लोग हैं, मेहमान हैं, हाँ, चल आवा, आवा भले हा, ठंडी में चली आवा अपन हियाँ। आराम से रहा, बना बना मिले खाऊ, परी रहे का दुइ महीना जाऊ, जानू। चला ठीक है बिटिया, रखत ही। हाँ, हाँ, रखत ही। अब दुल्हनिया हरे तनी बोलाई, कह दी खाना उना बने उना दे कायदे से। हाँ, रखत ही बिटिया। हाँ, नमस्ते। ए दुल्हनिया। का अम्मा? आई है, बिटिया हमार आवत ये है। बनई द्यावा तनिक सब कुछ। दाल ओल भेज द्या, पूड़ी कचौड़ी बनई द्या, तनिक भैया के बोलाए के मंगाई द्या, गदेला आवत हाँ, मीट मछरी खइहैं, तनिक फ्राई सराई कई के दई दिहु, खाए ओए लेइहैं। का मंगाई दी, का बनाई दी? आए, दाल भेज द्या, पूड़ी कचौड़ी बनाई डावा, तनिक मछरी मुर्गा उर्गा मंगाई द्या, गदेला। अच्छा, बताओ, कब से तोर बिटिया मुर्गा मछरी खाए लागिन? बताइन हमसे कहिन, "अम्मी खाबै", भौजी कह दू बनाई देइहैं। आ ठंडी में नहीं अपने घर आते, हियाँ हमरे घरे दौड़ी आवती हैं। का करे आवे ने? बोलू जी। बोलू जी, तोहरे बिटिया कह दे, बहुत जल्दी तू जरी जात हू। काहे के ना जरी जाए? हमका ना जाए देबू अपने घरे। हाँ, बोलू जी, बताई दे, ये इतनी अच्छाई है। अच्छाई है कही के। हमका तो चिल्ला लेबू। खियाओ, नहीं जिन बनाओ खियाओ, हम बनाई खियाए लेबै। दौड़ी आवत आई, अपनो आई 10 ठी गदेलो ले। का करें, गदेला केउ बहियाई दे का? जा तू भागा, राज हम बनाई खियाए लेबै, सब कई लेबै। हाँ, तनिक बोल दे तो बहुत होई गवा। वही का कहते न, ओ वही है, वही एका बनावा, ओका बनावा, ई दुनो जनी इहे लगाए रहो, पूरा दिन इहे करत हू हमरे। सारा दिन चूल्हा में छुट्टी ना जात हूँ कभऊ, अब अपने घर पौते ही न होबू, भौजाई बने के देते ही न हो, तो का जाना कदर। का जाना कदर, मार हियाँ खाए खाए अघाई गए की। हाँ। जात ही देखिए भाई, ज्यादा अइहे का, अगर ज्यादा टिटिमा लगइहे ना, तो देख ही लेंगे फिर आज। हाँ, अच्छा। का करबू? तोहरे सब निकरा जाए का? बिटिया हमार कहे रही आवे, कबे आए नहीं, कब से लखत ही। ए अम्मी, आई गए हम। आई गई बिटिया। अरे अम्मी, बहुत इसका बताई, बहुत ज्यादा जाम वाम रहन, बहुत टाइम लग गवा आवे में। जड़ात है बिटिया। हाँ, जड़ात तो है। कहाँ गई भौजैया? मेरे घर छिछुआ गया है का? लाओ पानी वानी दे। आई गई बिटिया। दीदी, गोड़ रखत है। ऐसने ई तो तनी सहूर उनका सिखाए जा। आए का करती भैया, मोरे ई गोड़ा तो रखा दही। बढ़िया आया, का करी बतावा? ए, तो लाओ तई पानी वानी द्या, का कहतीन तनी के चाय वोय बनाई द्या, कौड़ी पकौड़ी छान दे। अब तो मन एक से एक कला करे लगी है, देखा, अब तो मन लगावे लगी है। हाँ, पकौड़ी उकौड़ी। का अम्मी, सारा खाना नहीं खिया दे दिया का? देखत ना, ठीक से बैठू ना पावत नहीं, अपनो खाबे ना कर, तो पतरा चली जाती है, इनका देख लेता नहीं के। हम कहत रहे ना, तो अरे, जौन बिटिया है फैशन में आई है, देखत है कितना फैशन आए, ऐसे लागत है कि जीजा जो ना है, वो तो ऐसे ना है। बस बोलू जी, तू हमरे बिटिया के फैशन देखत ही है। तोरे हियाँ हम आई त ना है। हाँ? हमरे बिटिया के फैशन जी देखा। एकदम कल्लू साँड़ ऐसे बुझवा है ना का, देख ले। ई कहती हम आई त ना, अम्मी देख ले, ना ऐसे न करत ही। का करती, बैठी तो है और का करती, हम तो कुछ बोलती नहीं। हमरे बुराई ना करा, जानू कि नाहीं, तू आपन देखा। जोन कहे रहे बनाओ उनाओ कि नाहीं कुछ, भूख लागी है, कभी खाना ना घरा में पता नहीं अबे हमका टाइम ना मिले, अबे हम अपन जोन खाना बनाए उहे बर्तनो ना माजे, ठीक है? घरे घरे घूमत रही होइहैं। अब का जानी बिटिया। घरे घूमत ना रहे, इतना सुबह सब घरे ओलरी रहे। अब तू तो एकदम सुबह ही 8 बजे पहुँच जात हो, बने सही से कुछ करे न रहा है। तबे तू आई गई। खातिर हम फोन कई के आए हैं। फोन कई के आऊ? हम फोन कब करे रहू? सोचे अभी अबू ना आई हो जल्दी से। बिटिया, ओ का कहत ही, तई चला चाय बनाई दा, पकौड़ी उकौड़ी बनाई दा, गदेला हैं, खाए पिए तनी के जड़ात हैं, चला कई होई दा। जा तई चाय के लेके चली आओ और हम कुछ ना लाओ, वो भाई हमका टाइम ना आया है। हाँ, जा। आ, तू से पियत खात जा बिटिया, हम जाते अब तई के बोकरी ओकरी आपन देख ले, गोरू छेड़ी। ठीक है। हाँ, आ तू से करत जा आपन। अब ही आवत है, चाय वो पी जाए हम। बतावा ले, हम अइसने इनकी सब खिया आए ही, सब जनी छोड़ छोड़ भागत ही हैं। ले दीदी चहिया। तनी हंडा उंडा ना रहनी। तोहे पेटो ऐसे कोहड़ा ऐसे है, इतना तो कई गिलास में जनाबे ना करे। बतावा ले। इहे लोटा में पी ले जौन है, बस। जाती ही अपने घरे, बैठी रहा ही। इहे करे आए हम। सोचे ठंडी में चलब, एक आध महीना सेवा उवा करब, जब तो ठंडिया रहे। बतावा ले, ऐसने रहे तो का हम करबे करबे। का भा दीदी, जाती है का? हाँ, जात तो हइये है, का करी, ऐसने रहे, ऐसने। बतावा, लोटा ओटा धोए ना है, बर्तनो ना मांजे है, लोटा में देखत ही है। कहा दे कुकुरवा चाटत रहन ही, ऐसे लेके चली आए, तनी कोई बच्चा उबा कुकुरवा पी उड़ाए रहन। आय मोरी माई रे। आग लागे ऐसे ससुर नैहरे का, हम जाते ही घरे अपने।